अरे ए भइया, बड़ी चौरासी चलत बाटे हो, मिस्त्री अउ स्त्री के, दू के दुनहु लोग के एक्कै समझो। अगर दुनहु जने में से अगर केहू नाराज होइ जाए, घर तो बिगड़ना ही बिगड़ना बा। किसी जमाने में तो हम भी अमीर हुआ करते थे। अब कहबो फिर? अरे फिर का भइया, अब तो हमार शादी होइ गए। अब जानते हो भइया हाल, शादी भए के बाद बकरी चराए रहे हैं, और का। एक बात मान लो भइया, हर नोटों पे फोटो मर्दों का है, लेकिन जान लियो 100 में से 90% औरतों का कब्जा नोटों पे है। अब देखत हो भइया, माने घामे में मर मर के बकरी चराई हम, और जब दूध बेचे के रहे तो बेच लेथिन उन। अरे भइया, हमरे उनकर नाम पता नहीं के दखिनहा रख दिहस, उनकर नाम तो समस्या रखे चाहत रहन। अरे समस्या के समाधान हम बताई। एह मेर बोलत बाटा, ऐसे लगत बाटे कितना बड़ा ज्ञानी है, कितना बड़ा डॉक्टर बाटा। ए भइया, हम बहुत बड़ा डॉक्टर और बहुत बड़ा ज्ञानी तो नाही बाटी, लेकिन एक चीज तो हमका जरूर पता है कि गटई दबाए से सारी समस्या के समाधान होइ जात है। ए भइया, तोहार राय तो एह मेरवा है ना कि भूसी पे रख के पीटो हार, चला गवा तमपुन्नी उधार। अगर कोनो मनई नमक रोटी खात है, तू ओका सुकून से नमको रोटी नाहीं खाए देबा ए भइया। जिंदगी में तो बाप और दादा के तो हम देखे नाहीं, हमें लगत बाटे तू तो वहू दिखाए के छोड़बो। अब सुनो एक बात हमारा, अगर वो जहर देके मारते तो हम दुनिया की नजर में आ जाते, अगर वो जहर देके मारते तो हम दुनिया की नजर में आ जाते। अंदाजे कत्ल तो देखो, आखिर वो हमसे शादी ही कर ली। बहुत ज्यादा परेशान ना हो ए भइया, अरे सभे के यही हाल है। अबे कलिया के बात बताई ए भइया बनवारी, अरे दिमाग खराब होइ गए हमार। अरे ऊ कैसे हो? अरे का बताए यार, हम कलिया अबे गएन हम घामे में से बकरी चराए के। हम कहन कि कल्लू के मम्मी एक काम करो, थोड़ा सा शरबत बनाइ देओ। इत्तेफाक से नींबू खतम रहा। अरे शरबत तब नाही पाए होबा पिए के, और का? अरे नाही भइया, ऐसन कोनो बात नाही है हो। अरे पहिले पूरी बात तो सुनो। अरे नींबुआ न रहे के बावजूद भी कलुआ के मम्मी हमके शरबत बनाए के दिहिस। अरे ऊ कैसे हो, बिना नेबुआ के शरबत बनाए के दिहिस तोहे? अरे नेबुआ के बदले विम बार डाल दिहस हो। जब हम एक घूंट पियन, हम कहे ई कौने मेर आवत है शरबतवा? तब का कहत है कि नेबुआ खतम होइ गया रहा तो विम बार डाल दिहे ओमन। तब हम कहन ई काहे, काहे विम बार डाल दिहो ओमन? तब का कहत बाटे, इहू में नेबू कितनी शक्ति होत है। बतावा, ऐसन ऐसन दिमाग के मेहरारू बाटेन। अब नेबुआ नाही रहन तो बोलबो नाही करिन कि जा नेबुआ लेते आवा, विम बारे झोंक के डाल देहिन। अरे का करबा ए भइया निरहू, अरे आजकल के मेहरारुअन के बड़ी खतरनाक नाक दिमाग बाटे हो। गलती से भइया देखो, कभी यहू बात ना कह दिहो कि हमरे पेट में भूख के मारे चूहा कूदत है, नाहीं तो चूहा मार दवाई खियाए दहिए ए भइया। अरे ए भइया बनवारी, अरे दू चार पाँच मिनट हमरे बकरिया के देखत रहो तो। अरे जाए तनिक पानी वानी पी ली, हमरे बड़ी तेज पियास लगी है। ठीक है जाओ, मिनटों में जाओ और घंटों में आओ फटाक से। अरे यार, मिनटों में जाओ और सेकंडों में आओ, एह मेर है यार। अरे ठीक है यार, समझदार के लिए इशारा ही काफी होत है। अगर तू बौरहा हो तो बताओ, तब बताई हम डिटेल में। अरे नाही नाही, ए बनवारी भइया, हम तो समझ गएन। जब हम केहू के परेशान होत देखित है ना, तो हमके बड़ी खुशी होत है कि हमहिन ई धरती पे नाही है जौन हमरे सर पे बोझ है। सभे के यही हाल बा ए भइया। अरे देखिए के भर जाला पेट राजा जी, देखिए तोहार ई वेट राजा जी। हाँ? अरे देखिए के भर जाला पेट राजा जी, देख के तोहार ई वेट राजा जी। वेट माने वजन। दिमाग भले प्रभु हमरे मोटकी के कम देहे होय, लेकिन जान लियो कि वेट भरपूर दिहे बाटेन। साला दिमाग खराब होइ गए। ये जान लियो कि अगर पेड़ में से पैसा उगत रहत तो लड़कियन पेड़वो से बियाह कर लेते। अरे कल्लू, का भय यार? अरे कुछ नाही बड़के बापा, आज हमार दिमाग थोड़ से डिस्टर्ब थोड़ी ना है। अरे तोहरे ओठों में जो उदासी है और आँखों में जो नमी है, तोहरे ओठों में जो उदासी है और आँखों में जो नमी है। और ओकरे अगवा का बाटे बड़के बापा? अरे पगलो, दूध पिया करो, तुम्हारे अंदर कैल्शियम की कमी है। हर चीज के जिम्मेदार इसके नाही होत है ए भइया, समझो। अरे समझ गएन बड़के बप्पा हम। अरे झूठे तकलीफिया हमके थोड़ी नाही होत है। करिया रंग से बड़ी नफरत है हमारे दिलजली को, लेकिन का बताएं बड़के बप्पा, आइसक्रीम और चॉकलेट, चट से चाट लइ जात हैं। अरे सही कहत है कलुआ, महरनियन के कोनो भरोसा नाहीं होत है। ई जान लियो कि अगर लड़िका सुंदर होइ जइहैं तो कहिहैं हमरे पे गहन, हमरे पे गहन। ई जान लियो अगर गलती से लड़िका अगर करिया होइ गएन तो कहिहैं अपने बाप पे गहन। ऐसे ऐसे तो जुग जमाना चलत है। लेकिन हमरे तो पापो गोरहर, हमरे मम्मियो गोरहर, तो हम कैसे करिया निकल गए ये बड़के बप्पा? तोहार तो गलतफहमी दूर होइ जाई ए भैया, अगर कभी अपने मम्मी के बिना मेकअप में देख लेबा तो। अरे पिछवा खड़ी है ने बड़के बप्पा हमरे मम्मी, अरे सुनत होइहीं तोहर बतिया। अरे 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 यार कलुआ, तै तो मरवाइ देबे यार। कहाँ खड़ी हैं कलुआ? देखात तो नाहीं हैं यार तोर मम्मी। उल्लू बनाया, बड़ा मजा आया, उल्लू बनाया, बड़ा मजा आया। का बे हरामखोर, ये गुर्दा, फेफड़ा और किडनी छटक के गटई के लगे आइ गए। और तोके मजा आवत है, उल्लू बनावत है तै। एह मेर उल्लू ना बनावा कर ए भैया, नाहीं त कोनो दिन हम झटके में से निपटे जाब ए भैया। अरे बड़के बप्पा, अब का बताई तोहके हम, तोहार तो सिर्फ बतिये बहुत बड़ी बड़ी है। अरे तू तो बड़ा कमजोर दिल के आदमी बाटा ए बड़के बप्पा। हर बात पे मुंह फुला लेत हौ। हमें तो लगत बाटे पिछले जमाने में तू गुम्बाड़ा रहो का? अब अगले जन्म में हम चाहे जौन रही, लेकिन तुहें ई मेर नाही करे चाहे ए कल्लू। इतना हल्को में ना लो हमको। ये जान लियो कि खरीदे का, खरीदे तो हम हवाई जहाज खरीद ली, लेकिन रिश्तेदार सारे तो ताना मरिहैं, कहिहैं घरे के ऊपरे से गया है, 2 मिनट के लिए रुका नाही। आय तुहें समझ में? अरे हाँ, हाँ, समझ में आ गया बिल्कुल बड़के बप्पा। एक ठे कहावत है ए बड़के बप्पा, अरे बतिया है करकुतिया नाही, वही मेर हाल तोहरो है। अरे का मुन मुन कहत है बे कलुआ, अरे थोड़ा तेजै बोल। अब देखो बड़के बप्पा, अब संझा होइ गए, हम जात बाटी अब चौराहे पे। अगर चाय पानी हमके पिलावे क होय तो चलो। चाय पानी पिए क होय तो चलो, ई कहावत तो हम सुने हैं, और चाय पानी पिलावे क होय चलो, ई कहावत तो भैया हम पहली बार सुने हैं। अब देखा बड़के बप्पा, अब चाहे चाकू गिरे खरबूजा पे और चाहे खरबूजा गिरे चाकू पे, घायल तो खरबूजे होए के बाटे। अब यह जानो, अब चौराहे पे चले के बाद चाहे पैसा हम देई और चाहे पैसा तू दे, बात तो वही पड़े एक्के। तू तो हमके जनते बाटा ए बड़के बप्पा अच्छी तरीके से, कल्लू ला पड़े हन दा नाही। अब बतावा, उ दिना ग रहा तू जींस और टी शर्ट खरीदे, दुकानदार तोहसे पूछिस कि भैया कैसन जींस और टी शर्ट दिखाए, तो तै का कहत बाटे कि देखा भैया ऐसन जींस और टी शर्ट दिखावा ताकि हमार पड़ोसी जींस और टी शर्ट देख के जलत जलत दम तोड़ दे। अरे दुकानदारे बेचारे बेहोश होए से बचें। अरे अगले दइया तो हमसे मजाक किहे रहन न, हम गए रहे ओकरे हियाँ पैंट ले, हम कहे पैंटिया मजबूत है, तब वो का कहत है, तोहार सब कुछ फाट जाई लेकिन पैंटिया नाही फाटे। अच्छा। हाँ तो बताओ, कल्लू बर्दाश्त करे वाले बाटे ना अब? ऐसन उनके हम जवाब देहे न, उनकर होश खराब हो गई है, जानो बड़के बप्पा। अरे कल्लू नाम है हमार, हमके सब हल्के में नाही लिया करो। अब हम चलित है चाय पिए, अगर पियावे क हो तो आओ, नाही तो वरना यहीं पे खड़े होकर बकरी चराओ।